हाँ, दाढ़ी बनवा ला। चला। अरे, अरे। पकड़ी का? अरे पकड़ जी ना, बस थाम। मशीन खराब चलता है। अरे राम। अरे राम। अरे राम। ए भैया, एवा गुस्सा आई, देखा बा, और मार दुआ बाटे। अरे ना रो। आज तूने सब भड़कावत है। भड़कावत ना, उमर समय हवा, करवा लो बियाहवा। अरे राम। अरे टाँका न टूट जाए रे। अरे टाँका न टूट जाए। रोता का भैया? अरे सार पकड़ जिन, जवान बाटी से थम्हारत, थम्हारत। अरे छोड़ दे। सारे जवान है, बियाह मारो बा। चला भाई। का बताई, जिंदगी खतम बाटे। अइसन जिंदगी ना रहे चाहे भाई, बियाह शादी भा होते, फिर से कइ ले ससुरी कइ के। हाँ, ओका मरे आज साल भर होइ गए। एक ही बेटवा बा सार, अपने अरे बा पगलेट, ओकर बियाहो त केहू ना करे। का बताई, समझे ना यार, चली अपने बियाहवा कइ ले का, रुका तनी सुरती फुर्ती रगड़ी सगड़ी खाए ले एक आध बीरा। ए, चुनवा रे, चुनवा गिरी का, अच्छा, ऐसे रगड़ बनाई ले भाई। आय हाय, ऐसन सीजन में भाई जरूर मेहरारू सेहरारू रहाई चाहे भाई, नाहित का होए जिंदगी। यहाँ बुढ़ाई दाम एक रोटी बनवाई खाए में हाल भवा भाई। नहीं, बियाह उआह कइ ले चली, ओकर साथ पगला साथ बियाह 2 मिनट, तब खाए ले तब चली। अरे राम, ऑपरेशन बाहर आने तब वो हिला तो ससुर बड़वार इतना होई गया। अरे दादा रे दादा, बहुत जोर लगावे पड़त भाई, बिना बियाह से काम ना चली। अरे का पीलस रे? अरे दादा रे, ये का सारे पगला कहे रहे, दुआर झाड़ू लगा दे रे राम रे, अब आए तो हरियर कह दे, लमका रे राम, अरे, अरे, कहाँ? अरे राम, अरे दादा रे, अरे कहाँ गए रे, ए झुनुआ, झुनुआ, अरे दादा रे, का बताई, अरे बैठे सारे बोलाई है का, अरे, अरे राम, पकड़ ले ये का, बहुत उलझन मारत बा। अरे राम रे, अरे जान ले ले, थामे रहू 2 दिना तक। चल देखी यार। अरे राम। बाबू। का? का बा, बोलावत रहा का? अरे, बैठ के तो कब से हेरत रहते, कहाँ गवा रहे? का बा? अरे, देखुआर आवत है। देखवार जाई, डढ़ी उढ़ी बनवाया है अरे क्या? तोर ना रे, हमारे आवत देखवार। हे देख। अरे ये सारे देख का बियाह कैले, तोरे देखी माई आई जा का उठी रोटी सोटी बने से। अच्छा ही बता, अबे तोहार टाका टूटा ना, जवानी फूटई ला। अरे ये बोल, टाका नाम सुने ने पिराई लागत है। पिराई लागत, अरे सारे बियाह करबे तो दुई रोटी खाई मिले हमहू तहू के। बता, बुढ़ाई दाई बियाह करते, हमार देखत है या पका आवत बा? अरे, चाहे दाढ़ी पकस के बुढ़वा थोड़ी है भाई, चाहे कामा दू चार ठी से लड़ ले थी कुश्ती सुश्ती में, समझे? फूटत बा तो आल लागत बा। अरे, ये चाहे तो बोल ले, तो देखुआर आवत है, तो ऐसे, चबिया कहाँ रखे रे तलवा? ई चबिया कहाँ रखे? चबिया वहीं तो रखे रहे, वहाँ ऊपर रखे था। अरे बप्पा रे बप्पा, बहुत पीरात दवाई वाई से खाए। देखुआर देख, लड़की बहुत बढ़िया बाटे। जौन चार खुराक दवाई खाया है कि नाहीं? अरे खा रे, पहले सुनबे तो, लड़की बहुत गजब के बाटे, कसम से हमर एकदम जोरी के बाटे। तोहार यही सुनी आज हाँ, हम, भाई, भाई, एकदम कसम से, बोला। आ तो आ तो आज जवानी फोड़ी अरे बोल जिन, हाँ। दादा जैसे हरियर भा बाटे, कसम से लड़कियां देखे ना, कहीं देखे होते ना, शायद तो कूद जाते। कूद जाए? हाँ, बहुत कंट्रोल करे, हम बहुत कंट्रोल कर, समझ ले। ए बस, भगवान। समझ ले। यहाँ साल हम कर लेते हैं अपन, अगले साल तोर करवाई देबे। कलयुग फूट गया अरे बे। ससुर, ई ऐसे जिन का, इहे बड़ा गौना लगाथिन तो बेटौना पागल, ऐसे से ई का करते, ऐसे से जिन कर। पागल है हम। अरे पागल था यार, ई बार बार ऐसे से करते हैं, पागल है ये। गाँव वाले समझ साहब पागल कर बेटौना। अब पता हम अपन ना करी थे। गौना वाले जौन राम लखन है ना? पहले जा घर में देखिया, टाका ओका तो ना तोड़े बा। अरे ना, टाका ना टूटा। पता राम लखन रहे ना, ओनहिन कहन, "भैया, तू अपन बियाहवा कर लेता, बेटौना के अपने अगले साल कर लेता।" हाँ, उहे फुसलायन में तो का, उहे अगुवाई होए। अरे, ओनहिन रिश्तेदारी बिटिया बा। हाँ, उनका हाँ भैया, चला, चला, चला। गोली खेला जाई। हाँ। अरे पगलवा, का हो, बिया चली का? हाँ भैया, चला। चला हो, देख मजा ले हो जाई, का देरी है यार, ये। पगलवा बैठा बा। का हो जुलाई, का होत बा? अरे भाई, का हुआ? का बताए अब तो का? का बा? बुढ़ाई दायन करे फूटत बा। का फूटत? बाबू तो हाँ बाटे, टेंशन बैठा, का बात है? टेंशन तो होबे करे भाई, बुढ़ाई दायन, बताओ, बियाह कर देन रे, दू तीन टाका बियाह कर देन? और का? अच्छा बतावा, रोटी बनवाए खियावला केहू नाई बा? हाँ, हाँ। इनके बर लड़की देखा तो सब मना करे, कहतन, "भाई, तोहे बेटा पगला के ऊपर ना करबे, तोहरे ऊपर काबत कह दे भले।" अब बतावा, हम मना कर सकी थी? नहीं, नहीं। केहू के बहन बिटिया आवत है, मना कर देबे का? अब अरे ये जानते तुम, जानते तुम, अरे, ए भैया, अरे बाबू ज्यादा परेशान मत कर, समझे? उसका तबीयत खराब बा, उसका मन खराब करवाए भैया। यहाँ पे कहीं रख ले उसको, भैया कह दिया। और का? का भैया? और का? सही कर लो। हाँ, एकदम सही कर। हाँ। सुना, अबे देखा, टाका भाई टूटा नाहीं ने। हाँ। देखत है? हाँ। अबे उठे के पौरुख नाहीं ने। हाँ, हाँ। इनका मेहरारू चाहे। ये बतिया सही कहा। अच्छा, मेहरारू अपने सुखी में लेते, का बे सारे, आ लठिया हुर के मोरा करबे सारे से इधर। हाँ, बेटवा, हमरे समझ नहीं है, पागलन कैसे अच्छा, बताओ। अच्छा, तुसे बतावा जा, तुसे इनके छोटो जोर से बोल के। अच्छा, अगर तुसे पागल होता, बाप बेटो बियाह होता, तो ऐसे के ना होते। अब इनका बियाह जहाँ दिखावत है, लड़की ले मना कर दे, भाई, तोहरे ऊपर कह देवे तो। अरे, अरे, तुसे रुक बा। का भैया? का यार, ओकरे दुअरवा कैसे भीड़ लगी मारे के? हम बताई ना, का बोलत थी, देखा भाई, हम यही जाने थी। अरे यार। यह साल हम आपन कर लेत है, हाँ, हाँ। अगले साल का मनाए लेता, संगी साथी भैया, हैं। तोहरे समझ भले के लिए सोचत हैं, समझे? शादी ब्याह हो जाए, एक ही मान ले, आज ना अम्मा जी हैं, हाँ, रोटी फोटी बनावे के होई जाए, ठीक बा? तोहरे निके भी आज ही, अगले दिन तो बियाह हो जाए, ठीक? बढ़िया बढ़िया खाना बना के हाँ यार, हम सब आओ, कम से कम अगले चाय मिल जाए। और का? हाँ। ठीक है, ठीक है, ये सर हम ठीक बाबू, मान जा, तू कह ले। मान जा, मान जा। अगले दाएं हमरो जुड़ा हाँ, हाँ, ये कहा, ये का काका, एकर का भवा? अरे, एका का बताए, अब बतावा। देखुआर हमका बड़े आवत रहे। हाँ, इनका जब हम कहे, "हमारे बेटौना के ऊपर कह दे," कहते हैं, "भाई, का बेटौना पगलेट बा।" या दाएं तू आपन कइला, हाँ। और अगले दाएं हमरो जुगड़वा करवाई दे। हाँ, करवा दे, ना भैया, करवाई देबे। ठीक बा ना? सही बा, एकदम सही बा। अरे, जौने लड़की से हमार बियाह होता है ना, हाँ। वही के बहिनी के बिटिया बाटे, वो थोड़ा सही बात हो, जैसे बात तो करवाई देबे, शादी से कराई देबे। तू लोग का कहा थे, हमरे कुछ पल्ले ना आए समझ पात बा। अरे यार भाई, अबे तो देखवा, समझ में आई। देखुआर आव रहे ने भाई, हाँ। इनका बरे कहे बेटऊ बरे, इनका बरे मना कहे भाई, वो पगले बेटवा से ना करबे। अब हमका बरे हमरे ऊपर मान गया ना, अब हम आपन करे से बियाह। का यार चाचा यार, ठीक है। तू यार बुढ़ऊ बराते भियान चले का, जैसे दाढ़ी उड़ी बनवावे या? ये करे बराते? अरे हमरे बराते। हम आओ चला बनवाओ दाढ़ी, हाँ, दाढ़ी बनवा ला। चला। अरे, अरे, पकड़ी का? अरे पकड़ जी ना, बस थाम। मशीन खराब चलता है। अरे राम, अरे राम रे। अरे राम। ए भैया, एगो गुस्सा आई, देखा बा, बहुत मार दुआ बाटे। अरे ना रो, हाँ, तूने सब भड़कावत है। भड़कावत ना, उमर समय हुआ, करवा लो बियाहवा। अरे राम। अरे टाका न टूट जाए रे। कुछ पड़ अरे ये टाका न टूट जाए। रोता का भैया? अरे ये सार पकड़ जिन, जवान बाटी से थमारत, थमारत। अरे छोड़ दे। सारे जवान है, तक बियाह मारो तो। चला भैया, चला, जा, बियाह है, खुशी है। गाड़ी बनाओ भाई। हाँ। चलिए बेटवा ले दो बैंक, हाँ। चौथा जी का हवा है। अब पूछा बरती लिया चली भाऊ सब के। चला, चला भाई, हाँ। गाँव देश बात है। का भैया? हाँ भाऊ। अगला? का रोता? कुछ नहीं बाबा, अब बियाह हो भाई करी। ओइसे एकर दिमाग ना काम करता है, देखा अब खुश हो गया। हाँ। बाप उधर खुशी मारा पगला आई जो बा। ऐसा नहीं पगला रुकला नहीं, सुना। बता दे, हम बता दे, सुन। देखा, अब बाबू के बियाह हो ही गया। हाँ। अब बियाह ना अगले साल ये तो हमरो बियाह होई। का चौका था? यार, उधर बाप बियाह, इधर बेटवा बियाह। और का? हाँ, का फाने है? चल, पैसवा कुल खर्चा करे, किडनी बेच बियाह करे हैं। नहीं, नहीं, सही कहा। पहले ई बताओ, जूता, कपड़ा वपड़ा अपन धोवाई उवाई लिया, हाँ। बियाने बाबू के बराती चले। मऊ ले चल भाई। हाँ, सब। ए, ए, यार, तो एक बात बता जी, सुनो पहले। बाबू उधर बियाह हो तो मन हाँ, में, उन तो रौला ही जाए, ना? वही बारे तो खुशी नहीं, चला, चला, हाँ, चला, हाँ, चला, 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 बियाह करवा ले। चला, चला। अरे राम, रुक चल, हेलो गाइस ना बोला बा तुमने। काहे ना बोल रहे? अरे रुको, हेलो, गाइस, अरे गाइस नहीं आ पाई होता है। हेलो हमारे दोस्त लोग, आप सब हमारी वीडियो को लाइक करिए और शेयर करिए, हमारे चैनल को सब्सक्राइब करिए जितना जितना हो सके। अगर ऐसा थोड़ा नहीं बोलते हैं तो लोग कहते हैं आप अच्छी एक्टिंग नहीं करते, अच्छा बोलते नहीं हो, इसलिए किए हैं। हमारे भी माता बहनें सब देखते हैं इस वीडियो को, कोई तकलीफ नहीं है। आप सब हमारे चैनल को सब्सक्राइब कर लीजिए, जो सब्सक्राइब किए हैं वो देखिए, और जो नहीं किए वो तुरंत कर लीजिए। तो जाना हो चुन्नू मुन्ना, हाय गाइस। बराते चले गए। अच्छा, सुनो भाई लोग। बोल लिया तू। अब बोल ले। हाँ, हेलो दोस्तों, हमारे बाबू की बारात में जाना है, जूता, कपड़े सब एकदम तैयार रहिएगा। भाभी लोग के धुलवा के रेडी रखिएगा। हाँ, रेडी रखिएगा। हम बोल रहे भैया। ठीक है गाइस। चड्ढा भैया नहीं पहन के चला। अरे बस कर, बस करो। हम अंडरवियर पहन के चला भाई।